चाही हमसे हुए हमेशा सेट। अरे आओ ढोआ रे। हम ना ढोबे। हम जानत यार, तू तो चली आई, अब बिहान से आऊ तो यार बताइन। जानत है साला मालिक छिनरा हरामी। हमका घास उखाड़े पैसा मिला था। घास उखाड़े के नहीं, आज चला घर में तुका जौन जौन लात मारब सही हो जाबू। अरे दादा रे। मालिक, हाँ, आज गए तो तलौना पे देखिन, बहुत बढ़िया धान है। अरे जब हमहीं बढ़िया है, तलौना में बढ़िया रहे। और कमवा में चलता है? काम तो यार रतन जी, हाँ। दिन रात चलता है। लागत है वहाँ बहुत आदमी हुइहैं। आदमी 2-3 हजार काम करत रहे हैं। अच्छा, जौन वहाँ वो सब दिखाता तोहरे ना? ये सब हमारा यहाँ है। अच्छा। एक काम कहीं बनवा दी। हाँ। यही मछरी पालब। मछरी? हाँ हो। अरे, एका स्विमिंग पूल बनवा देते हैं। नाही यार, रतन जी, यही धीरे धीरे सब काम होए। हाँ। और चलो देखिए, उनसे 2 महीने कह रहे हैं कमवा करे का। अच्छा, के के आया है? अरे किया हुआ है, उसने कह रहे हैं काज नहीं किया हुआ। मालिक। हाँ? एक बात देखिन, बहुत मनई काम करते तोरे के मा। हमरे के मा यार, बहुत आदमी काम करबे करिए, काहे भी ना बहुत नहीं। मनसेधू बहुत कम है, मेहररुए ज्यादा है। चला तो देखी जल्दी जल्दी कमवा। मालिक। हाँ? ये क्या है? ए! चोर ओर का आई? अरे मालिक, जय राम, जय राम। जय, खुश रहो, खुश रहो। का मालिक बा? का छेड़ता? मालिक, लौंडी आए हैं। अरे चुप रहा यार। हाँ। ये बतावा, काम सही चलता है? काम तो सही चलता है, खाली हमें इनका छोड़ के। तू का छोड़ के? हाँ। अरे यार, तू अकेले आवा का आज? अकेले तो ना आवा है। तो किया है उसे थोड़ा भैया? अरे कमवा से मतलब है कि सतवा से मतलब है? अरे तो मनइवा करें ढेर लेके आए, तबे कमवा होए। मनइवा नहीं मिले मालिक, तू सबके मेहरारू साथे छिनरपन करत है, एक ना मिले। अरे। हाँ, ये तो बात सही है मालिक। चुप रहा यार बंधी। हाँ, चुप रही। सादा जीवन उच्च विचार, जेका पाई वही बनी भतार। मारे डायलॉग। मेहरुओ गिने रही उन्हों यहाँ काम करे। मेहरारुए तू आ बहुत छिनरा। चुप रहा यार मालिक भाई। जानता, कोनो मनसेधू मेहरारू पर भेजा ना चाहते हो, एक हमार मेहरारू है, तू बात ना मानत हमार। अरे यार, देखता रहता हूँ। हाँ, देखी हम। अरे का देखिए, जब उनके नौने रहता हूँ यार, उनका दिखावे ना करत होए। देखा सारे का, का तही? हाँ। ये बतावा, मेहरुआ कहाँ बात देखे, कौन ओरी कमो करती है? अरे, यहाँ घसे खत्म हो गए रे। कहाँ मेहरुआ देख ले, कमो करती है, हमारे पर विश्वास ना है ना। अरे मालिक, गुस्सा ना। हाँ। तू का एक सच्चाई बतावत ही। बताओ, बताओ मालिक। जेकरे जेकरे मोबाइल, जेकरे जेकरे मेहरारू के हाथे में है मोबाइल। हाँ, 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 वाह, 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 वाह। ओमा पड़ा है नेट। वाह, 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 वाह। जेकरे जेकरे मेहरारू के हाथे में है मोबाइल, हाँ। ओमा पड़ा है नेट। वाह, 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 वाह। वो चाहे दूसरे से हुए, चाहे हमसे हुए, हमेशा सेट। इरशाद, इरशाद, इरशाद। लिखा रहता हूँ जी। हाँ, मालिक, ये यहाँ बात गलत। पता। का? तो एके मतलब तोरो मेहरारू केहू से है सेट? अरे का, बंद हम। ए! अरे मतलब जो मालिक कहे वही बतिया बतावत है, मालिक ये तो कहे नेट। हाँ, हाँ, बात ठीक है। तो नेट तोरो मेहरारू कहे है ना? वो नहीं ना, हमको मोबाइल देबे नहीं करी थी, का कही? हाँ। कौने बारी आए? मालिक अगवा। जाई का? जा। चल ठीक है, तू अपन काम करत रहा। मालिक, छिनरप्पन ना है। ना यार, तू अपन काम करा, तू अपन। एका उठवा दे, चला मालिक। अपन काम करा तू। चला रतौंधी, हे रतौंधी। हाँ मालिक। कुछ हो यार, अरे दादा रे। ओके मेहरारू बहुत तगड़ा हंसा थे यार। तीन पगला ने मेहरारू तोरे अखिया पे चढ़ी रहा थे का? अरे चुप रहा रतौंधी, चला। अरे सुना तो। हाँ, का? हंसना रोना हर लड़कियों की अदा है, जो उसे प्यार समझे वो सबसे बड़ा गधा है। आहा, तू, सारे तू हमन कहा था, हाँ? तो? चल, हम गधा, गधा थोड़ो वही। देखा है, देखा दिन लतिया हो जाबा। हाँ। चला। खड़ा नहीं के। का भा? तू का हमका देखे का कि तुमका हमू देखे का है? अरे लौंडुआ तो देखत हई। अरे साले तू आ ना रतौंधी है, साले तू सही सही तू का साले नहीं देखात। तो? सुना काम करत रतौंधी। हाँ। हम इनसे थोड़ के हिसाब उसाब ले ली। कि कितने का रुपया दिए का है, और तू तब तक जा, तू देखा, राउंड मारा। ये आई लेकिन। अरे क्या वो से मतलब है, तू जा जल्दी बताई। चलो। हाँ जा। गए सारा। ए धनपति। हाँ मालिक। ठीक है, हाँ? एकदम बढ़िया है। अरे कहा था ही? हाँ बोला। और घर में हाल चाल ठीक है? एकदम बढ़िया बाटे। अच्छा तू हाँ, जो ना घास ना उखाड़ुआ है, यहाँ है? हाँ। तू हाजी लगवा दिया कर, हमें लगे चली आवा कर। हाँ मालिक। और तुमका हम कैश देवा करब हमेशा। अच्छा। हाजी ना उखाड़ा कहा था ही? हाँ। वाह, हथवा जैसे मुलायम दूधे के मलाई है हो धनपति। चल मालिक। देखा था, कहा कहा हथवा बहुत मुलायम है। अपने मेहरारू कभो ना कहत है मुलायम है। हमरे मेहरारू खाते में घाटा पड़ा है तो कहत है मुलायम है। कैसे मालिक है, हम बतावत रहे ना तुका। ये शायद छिनरा मालिक है। कहा तो धनपति। अरे मालिक, हम ना मारिन। अरे उ रतौंधिया के देखात ना रहा, गिर पड़ा तोरे ऊपर। ए सारे। हमरे मेहरारू के गिरता है रे, हैं? जा रे, तू भाग, भाग, मेहरारू के मार, ए मालिक, ऊपर गिर चाहे। ए मालिक, रुका यार। का भा मालिक? काहे तो ओका मारता है? अरे देखा था, हमरे मेहरारू के ऊपर लोट लोट जाता है। उ तो आज तोहरे मेहरारू के ऊपर गिरे, चाहे दूसरे मेहरारू के ऊपर गिरे, ओकर रतौंधिया देखात कम हो। का घूमता मालिक? कहाँ गए धनपति? यहाँ करोड़पति चला जात हैं, धनपति चले गए तो कौन बड़ी बात यह है? अरे तो यार, हमारा हिसाब करे के रहा उनसे। मालिक, बस अब ज्यादा हिसाब ना करा, जानता नहीं गड़बड़ा ये। अरे तो आपको हिसाब रोके रही यार। हिसाब ये करे, मार खाई हम। अरे, तो का करे, गिर पड़े थे इनके ऊपर, हमरे मेहरारू के ऊपर गिर पड़े यार। अरे अटक जाई। सारी बात छोड़ो, यहाँ पर मालिक। हाँ, हाँ, हाँ। तो दूर रह रहा था ससुर। तो तू प्राणी हम हिसाब कर दे भैया, अब की बार नए महीना फिर शुरू होए। हाँ, हाँ। हाँ? हाँ। तो सुना, तू गूगल पे नंबर दे दे, हाँ? हम ऑनलाइन कर देबे। हाँ। और धनपति भेज दे, उनका हम जो ना कैश दे देबे। ए मालिक, ई गलत बात है, जानता है नहीं, तू छिनरा। चुप रहा यार मालिक, मैं कह रात में चली है लिए कैशवा। रात में? हाँ। ए मालिक सुना, हाँ। तू हाँ बहुत छिनरा। चुप रहा यार। ठीक है नहीं, नहीं चुप रहा ना है। अब की जाए जोन हुए, अब की धनपति जाए कुछ लिए जाए नहीं, लेकिन अब की हम कैश लिए। तो एक काम क्या है? हाँ। धनपति के जा दूसरी राती में ही है, तू राती में आया 12 बजे। हम राती में 12 बजे? हाँ, हम राती में खाली नहीं हुए थे। नहीं, हम दिन में लिए। अच्छा, मेरे पास समय रहा ना? हाँ। हम चलते हैं, रतौंधिया को तो सारा अटक के गिर जाए। अच्छा ठीक है, जा, लेकिन हमका कैश दे आपकी। ठीक है, तुमको कैश देबे, लेकिन धनपति के पहले भेज दे। हाँ। सारे छिनरा कहूँ कहें। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।